कंपनी का ऑफर है, एक साड़ी लेबू बनारसी साड़ी, हाँ। तो हमन एक जौन है हेलीकॉप्टर फ्री है। अच्छा, बैगिया में लेके आई है का? बैगिया में नहीं का तो मुड़वा पे लाद देही अपने। ई ससुरी के पता न कितना सर्दी परत बा। और हमरे गुस्सा लागे ना तो हम इंडिया छोड़ के आवत है, चला जा दूसरे देश जहाँ खूब घाम वाम होत होए और जहाँ सर्दी न लागत होए। का हो भैया? ठीक बा। यार, कस मौरो पहन बैठे बाटा, तापत है? हमरे घरे वाले शादी हमार करते नहीं है, अपन वही पहन के शौक पूरी कर लेता ही। का पता जिंदगी भरोसा कब मर जाई। हाँ, इहो सही कहा। तो? यार, ये धुना हमरे अखिए पे आवत बाटे है। तोहार सास खूब मयात होई, तभी तोहरे लागत धुना। तो हाँ यार, जवन बात बोला। अबे सास को अपने ना काल सजोई के मार के आए हैं। का कराई? मेहरारू खोदे विदाई नहीं करत रही नहीं। अच्छा, अपने सास को मार के आई है। तब यार, तू कहा था मयात ही नहीं। सास ना फास केहू नहीं मयाते। गारिन देत होई है, ये कांटा मार के बाटे हम में। हमरे माई ओई कहा थे ना, जब हमरे आँखी में धुआं लागत, कहीं तोहार जौन है सास मोहात होई है, तभी तोहरे धुआं लागत, उनका हम बोले है। अरे, कहावत हाथ गलत है, जानक न्याय। हाँ। हाँ। तो बताओ, का काम से आया है? आ यार, एक समस्या जाना। बतावा। भाई, हम ना शहर जमाइए ना आई है मेहरारू छोड़ के। सोचत हई गाँव में कौनो धंधा बिजनेस मिल जाते, ठीक रहा, कमाई होई लागत। तो अरे, तो हम कहा था, का हुए थे, पढ़े लिखे आइए ना यार, तो का सरकारी नौकरी पउबा का तू? सरकारी ना यार, कौनो ऐसन काम वाम मिल जाता है ना गाँव में, जौने कार्य पैसो मिलत यार, शहर ना जाए। सही में हमें शहर जाए में ना मजा ही नहीं आवत। चला ठीक है, एक जुगाड़ बाटे। कौन बा भाई, बताओ, बताओ। तू जा बढ़िया से जूता मोजा चढ़ाए के, कपड़ा उपड़ा पहन के, फॉर्मल में एकदम ना। हाँ। इनका एक बेहतरीन फर्स्ट क्लास और एक बैग लेके और एक रजिस्टर, एक पेन लेके आवा, तब तोका हम प्लान समझाई थे। सही में? हाँ। भाई, कमाई हो जाए। तो जा, तुरंत आवा तू। अच्छा ठीक, हम आवत हई। हाँ, और वहीं बड़के महुआ तरे मिले। अच्छा, महुआ तरे? हाँ, वही प्लान तोका समझाउब हम। ठीक भैया, हम आवत हई भैया। जा। हाँ, हाँ। हाँ। ला, तापा ससुर। घाम कपारे पे चढ़ी बाटी, हमेशा तापे रहतन। का रे बात यार, कदर नाहीं है। माई बोला जा खेते में। चला ठीक है, जा रही। ई कलुआ पता न कहाँ ससुर रह गया, इनका टाइम से आ जाए के चाही। अब यहाँ कुल मेहरारू चली जाए अपने खेते बारी, पता न का करते हैं, 1 घंटा लगाए ससुर नहाए धोवे में, 3 दिन लागत है। भैया, हम आई गए। आई गए तो का कितना देर लाग है? अरे, नहाए के ना चकाचक होत रहे एकदम। का नहाना तब का नहाते है तू? भाई यार, जानता है, नहाए है, साबुन नाहीं रहा ना, वो रहिए लगा के नहाए ले है। तो तोरे पापा कबहूँ नहाने तो ही नहाते हैं। नहा तो रहा है यार, हम जब नहाए है, आज नहाने हैं। चला ठीक है, जानते हैं, चल के ना, हाँ। हुआं जौन मेहरारू हुई है ना, उन्हें बहकावे के बस, और सिर्फ मेहरारू के लगे चले गए, जहाँ मनई रही ना, हुआं ना चले गए। अगर मनई के लगे जाबा ना, हाँ। उन्हें मार तोर भुसिया ना उज्जर कर देई हैं। मतलब, यही काम हुआ है मेहरारू बहकावे वाला? हाँ। अब पैसवा कैसे मिले? टाइम से आवे कि ना, भाई मेहरारू चले जाए कुल अपने खेते बारी। अच्छा, आज गए यार। पैसो कैसे मिले भाई हम? हाँ। चल, हुआं बताओ भाई, ऑफर आइबे, कंपनी की ओर से ऑफर आइबे। हाँ। हम दुनिया में कंपनी के एमडी है, मतलब बाबू है दुनिया में, कंपनी के साहेब है। अच्छा, अच्छा। मैं बताओ भाई, ऑफर आइबे, अगर एक बुलेट लेबू तो एक ट्रैक्टर फ्री है। ये बताऊबो, ओकर बाद ये बताए के बाद ना, कह दे अपन ऑफर जौन है बुक कराई ले, ओकर बाद 10,000 रुपये दे। एक एक 10,000 रुपये ले गया है, ओकर बाद दुनिया आए बांट लेवा जाए। हाँ भाई, हमहू के दिया आधा पैसा ना। पहले जब मिल जाए, ओकर बाद तब बात होए। भाई, तोरे पास बहुत ज्यादा दिमाग बाटे यार। तो का जानते हैं हम का पागल है? तो जौन तोरे पापा पढ़े बाटे जौन स्कूल में ना, वहाँ स्कूल के जौन मास्टर वास्टर ना रहे, उनका सब हम सब पढ़ाए बाटी। यार, लेकिन पापा हमारे तोसे पहले पैदा भा रहे हैं। ससुर हमसे ज्यादा जानबा, हमसे जबान लड़बे। हाँ यार, सही है, दिमाग बात हो रही। तो तोरे पापा के पढ़ाए, तोरे पापा के जे पढ़ाए, उनका पढ़ाए ही हम, सबके हम पढ़ाए बाटी। अच्छा। तो? हाँ, चल जाए तब? चल। चला। आओ। ए कलुआ, ए, चापे जाते जैसे तुहिन साहेब है यार। हाँ, बोला। बात सुन, जवन जवन कहा, जितना जितना कहा ना, उतना ही कहे। अगर एको उल्टा सीधा कहे जाला काला कांडी ने, कुछ अगर काम गड़बड़ान ना, तो एको रुपया ना देब तोका। ठीक, हम गलत कुछ ना करब। हाँ, जा, बुलाओ, बुलाओ। क्यों बा? आवत आओ, पहले आवा। आवत, मार जिंदी है। नीक बात तू, हाँ, बाजे बनाए हो। अरे बाजा छोड़ा, पहले अपन परिचय बताओ, तू के है भैया? हम अही ने लेखपाल, हम ट्रेन चलाई थी। अच्छा, तू के है भैया? जौन कंपनी ट्रैक्टर बनावत ना, ओकर मालिक है हम। अच्छा, अच्छा, चला ठीक, तोहार चैनिया खुली बे। उ एको खोले ना हवा ले खातिर, थोड़ा अंदर गर्मी ज्यादा रहता ना हमरे। अच्छा, चला ठीक है, बैठ जा। हाँ। ला बैठे, बैठे तब आराम से बतावा ना। बैठ। अब बतावा, का करत तू से? जवन कंपनी ट्रैक्टर बुलेट बनवत ना, ओकर जानता हूँ मालिक है हम। तो हम ऑफर लेके आए ही, अगर एक बुलेट लेबू ना, हाँ। तो ऊपर एक ट्रैक्टर फ्री है। मतलब अच्छा, समझू? अच्छा। जवन 3.5 लाख बुलेट आवत है, हाँ। ओका अगर लेबू तू एक बुलेट, हाँ। तो ऊपर तोका का हो जात है, एक का हो जात है, फ्री रहे ट्रैक्टर, 10 लाख वाला। अरे मोरे बाप रे। हाँ। और एक ऑफर बुक करावे खातिर तोहका ना 10,000 रुपये एडवांस देक पड़े, हमसे ऑफर बुक करके चला जाब, जौन ट्रैक्टर और बुलेट रहे ना, तो ऐसे मोहारा क लखत रहबू, कभी भी आ जाए अपने आप तोरे घरे। तो मतलब हम पैसे तोहका से दे देब, अजुए आई जाए? वो कभी भी आ सकत है। कभी भी आ सकत है। और का जना ही धरा बाटे हवाई जहाज से आयु, जब समय लागी मिले ओका, ठीक बा? हाँ। अरे हम का सोचत हई, जल्दी से आ जाए तो ठीक रहा। तू लेट जिन करे, तुरंत जा, 10,000 रुपये लेके आओ, तो रजिस्ट्रेशन कर दे। मतलब ट्रैक्टर अगर हमरे घरे होइ जाए, केथो कमी न रहे, खेते बारी दाना पानी ढोवे में घुसो। हम मेहरारू के ना शकल और सहूर देख के ना ऑफर बनाई देइत है। चला ठीक है तब। हाँ। जाई ले आई? हाँ, जा तुरंत लेके आओ पैसे। पैसा लेके आओ जल्दी, लेट जिन करा। तू सही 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 लागत है का? हाँ, लेके आओ तुरंत। जौन पैसो मिले ना, आधा भाई में बांट के दे दिए तो। कहता ना पूरा दे दे। हाँ, पूरा दे दे, मतलब मजा आ जाए एकदम। पट्ट से मारा बेखार ना, चड्ढी में छल छल मुद देबा बहे। का ऐसन बोलत है? तो मेन हम लेब, तू लेबा। तो लेबा मतलब आधा देबा ना? हाँ, तो आधा देब, लेकिन ऐसे बोलबा तू? अच्छा, ऐसे ना बोला। पहले सुन बात। हाँ। अब जब तीन चार जगह लूट लेब ना, जब माल आ जाए 30-40 हजार ना अपने लगे, हाँ, हाँ। तो लास्ट में एक जगह चले जाए, दुनिया में बांट लेबा जाए। ठीक, हम मेरी बढ़ान के दिए तो। तो फिर बोले उल्टा ही, अब मैं 1 रुपये ना देब। अच्छा, ठीक बा, आधा दिए, आधा। हाँ, तब चुप बैठे रहो, ठीक है? हाँ, बैठे। हाँ, फालतू ना बोल। का रे, तुमने कौन है? चिन्हात ना आइबा, ट्रैक्टर कंपनी के मालिक है, ठीक बा, मालिक। वो तो शकल से लागत चोर और भिखारी लागत है, दोनों जने। समझावे का, बताओ। ज्यादा बोले तो भाई, फांस मारत का नौक नीचे होतो है यहाँ। अरे, एक हाथ मारा, आँख निकल नाचे लागे, फालतू दिमाग खराब कर। मलकिन हो, ए मलकिन। कौन मलकिन? का हुआ है, आफत की ना? आवा तो। आवा। यहाँ आवा, यहाँ आवा। ई लड़किया के है, ई बड़ा उल्टा सीधा बोलत बा, मैं ऑफर कैंसिल कर देब। काहे को उल्टा सीधे बोलत है, हमार देवर रहन। अब किस ऑफर ऑफर वाली बात होत बा? इने ई शकल से ना चूतिया लगा तो तू समझदार हो। हाँ, उहे तो दिने भर कामवा करत रहत ना, इस दिमकवा ना काम देत। चोर बंडोल आई है, लूट के लग चला जाई, जौने चक्कर में बाटू तू। ये चोर बंडोल लागत है ना? अब का तू का लागत, बस देखत हूँ शकल, पहले एंकर देखा, एंकर देखा। चुप रह, चुप, चुप। तोहका पता ए, ना चुप, है। चुप रह, एक काम कर, चल। नहीं, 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 बैठो, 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 कहते जिन जा। हाँ, पहले सुना बात, इनका समझावा, नहीं भाई, ऑफर कैंसिल कर देब, ऐसे लगते रह जाबू। तोहका पता बा, बुलेट के साथ ट्रैक्टर फ्री मिलत बाटे। ट्रैक्टर ना, कहते फॉर्च्यूनर तोहका दे देही। वही के मालिक है ने। हाँ, तो देखात बटबे की एका समझाए ले, एका समझाए ले, अगर आपके एक शब्द बोले से उल्टा सीधा, हम तुरंत ऑफर कैंसिल करब और चले तोरे बगले पड़ोसी के दे देब, उन्होंने देख देख ने, तब तू जल्दी नहीं, नहीं, केहू के जिंदा हमें चाही, हम देते पैसा ना, हाँ, ला पैसा ला, पैसा पकड़। दे, पैसा गिरे। लगे लगे फोन लगा चुप रह। के बताए, छोड़ब ना। अरे खबड़ैया मारब तो हर रंग उठे। नाम बताओ, नाम बताओ अपन, अपन नाम। चटकीला। चटकीला। और तोरे पति के नाम? रामलाल। और तोरे गाँव के नाम? रावणगंज। रावणगंज। नउआ तोरे गाँव कैसे बा एक से एक। हाँ, चलो ठीक है, हाँ। अब जौन ट्रैक्टर बा ना, अब तू मोहारा कहीं सुबह शाम खड़ी होके लखत रहबू ना, ट्रैक्टर और जौन बुलेट बा ना, कभी भी तोरे घरे आ सकत है। अरे कभी भी केस कहा था, अजगोई आ जात तब ठीक रहा। एस थोड़ी, तुरंत थोड़ी है, वो जहाज से लद के ना अमेरिका से विदेश से आवत है ना रे। और तो विदेश से आए, पार्सल होई के आए, और एका समझा चलो कि ना हम मार से कहत ही है। नहीं, नहीं, कुछ सुना नहीं बात, बोली। बात सुना, तोहारे नाम से चटकीला, हाँ। रामलाल रावणगंज। हाँ। एह नाम से रजिस्ट्रेशन कर दे, जौन तोहार ई गाँव बा रावणगंज। अरे, एक चीज भुलात है, अपन पिन कोड बताओ, पिन कोड। पिन कोड है, 0 हाँ। 55 हाँ। 6। हाँ। बस। ठीक बा। तो अब तोरे पिन कोड पर ना रावणगंज में जो ना डिलीवरी हो जाए, ट्रैक्टर और तोहार बुलेट आ जाए, अब तुम टेंशन फ्री रहा, पैसा दे दिया ना? हाँ, पैसा ले। क्लियर एकदम ना? एकदम बिल्कुल क्लियर बता हमारे दिया। घर पक्का आ जाए? पक्का का एकदम लद गया है, तो उधर खुश हो जाबू। अब हमसे जाई? जा, लेकिन जल्दी की है। तो जल्दी हमारे हाथ में ना है ना, हुआं से आए, ऑफर होई के। हमारे पति परदेस रहत है ना, उनकरे आवे से पहले आई जाए चाहिए। आ जाए, तू निश्चिंत रह एकदम, तू ऊपर ट्रैक्टर पे बैठ के ना और बुलेट लेके अपन खूब घूमबू, मजा आए तोका। अरे। कंपनिये कहाँ बा एंकर से के का पूछ ले। हे, हे, ज्यादा दिमाग नहीं लगाओ, साहब चला जानता है। कंपनिये कहाँ बा? हमसे बताओ। ज्यादा ही आ जा, तू टेंशन नहीं ले, तोका अपने दिमाग पर अच्छे लोड ना लेके आए, अपने आप तोरे घरे आ जाए। ठीक है, लोड न ले। हाँ, अब जा अंदर मौज करा। चलो साहब, चल। नंबर बना दिया अपन। आ जाए ना। चल। आ जाए का हो नंबर? ला, चूतिए बने के जात है ना। आ जाए, शांत रहा। भाई जी के लगे फोन लगा के बतावत है। हाँ, तो बताई देना, जब आए ट्रैक्टरवा देखबा ना, तब खुश होबा। चला। चलो जल्दी भाई, कौनो आ जाए तो लेबे। चला, साहब ना पैसों ही बांट लेवा जाए, हाँ? ससुर भाई, पट्ट से मारब, कौनो आ जाए तो लेबा, ला पैसा निकाल, पैसा निकाल। बांट का दे देता ना है। भाई, भाई लेबा पैसे देवाई तो का। चल अब, अबे चल, एक आध घर आ गया, लूट ले तब चली। चला अच्छा। आओ। दिहा बुलाया जिन। ये साड़ी वाला, साड़ी वाला आ गया आपके गांव में, एक से बढ़कर एक से बढ़िया बढ़िया साड़ी। आ जाओ, नगद ले लो चाहे उधारी। आ जाओ भाइयों बहनों, आ जाओ बाहर, साड़ी ले लो। सरऊ नेतागिरी करे, आज भाषण देते हैं। चुप रहो। का भैया, तू सुबह कैसे चिल्लात हाथ गया? सौदा बनाए हुए एक नंबर, जानता हूँ। अरे, तू अपन काम बतउबा का, ऑफर लेके आई है, सौदा देखबा? काम ना है हमारे यहाँ तो, का है, हम कंपनी के मालिक है। मालिक है कि नौकर है? पहले बात ना सुनबू? बतावा। चला जाई? अरे बतावा, कवन ऑफर लेके आई है? जौन है कंपनी का ऑफर है, एक साड़ी लेबू बनारसी साड़ी, हाँ। तो हमन एक जौन है हेलीकॉप्टर फ्री है। अच्छा, बैगी में लेके आई है का? बैगी में नहीं का तो मुड़वा पे लादे है अपने। हम तो कहे इतना सपना रहा कहिए से जहाजी में बैठे कि हम कहे लेके आई होबा। हाँ, तो तोहार सपना पूरा हो जाए, सबर करा करे। और का? पहले ऑफर आए, जब खुलवाबू ओकर 10,000 रुपये लागे तबे मिले हेलीकॉप्टर। हाँ, अब सुना। हाँ। तो जब एक बनारसी साड़ी तू लेबू, 10,000 रुपये देबू, रजिस्ट्रेशन कराबू, तो हेलीकॉप्टर जौन आए ने, ट्रैक्टर पे लद के तोहरे यहाँ अपने आप आ जाए। अच्छा, कई दिन में आए? वो 2-3 दिन में आ जात ना रे। हाँ, और का? हाँ, जब मतलब ओका हुआं से कंपनी के, तू अकेले ग्राहक थोड़ी हो, बहुत ग्राहक हैं, तो पारी क पारा उ सबके ही भेजत है ना रे। ओए, पूरा गांव में सब खुलवाए बाटे, ये लास्ट बचा बाटे ही। हाँ। झोल झाल त न करत जाबा? जाई, हमसे लौट जाई, चली रे। नहीं, नहीं, बताए जो, बताए जो, बताए जो, समझाए जो, का विश्वास ना आइबे? विश्वास वाली बात नहीं, जब कोनो चीज समझब तबे तो जानब। हाँ, तो कंपनी के ऑफर है, बनारसी साड़ी जौन बा ना, इतनी बार अपन जौन कस्टमर है ना, उ का होत है ना, अपन कस्टमर के दायरा उ बढ़ावे चाहत है। अच्छा। मतलब ओकर जगह साड़ी और बिचाई। अच्छा। हाँ, तो यहाँ ते ऑफर दे देबे। अच्छा। समझ गयो ना? मतलब एक साड़ी लेब, 10,000 रुपये देबे, एकरे बाद तब हमें हेलीकॉप्टर मिले। हाँ, बहुत समझदार हो। अच्छा। समझदार है। अरे गाँव कुल बेवकूफ है, ना समझ पाए, लेकिन तू समझ गया है। हाँ। अच्छा, ठीक बाटे। हाँ। तब कहा तही ना रचिए, खड़ा रहा जा, हम खटिया उटिया निकाल दे, हाँ, बैठे जना, हाँ, हाँ, ठीक कायदे से। लेके आओ, ठीक, लेके आवा, लेके आवा। लेके आवा, बढ़िया से बिस्तर उस्तर लगावा। साहब कहा तही, उ खटिया लावे के बाटे है, ओपे तू सब सौबा का दुन जने मेहरारू गो तू। अरे ससुर, तोरे बुद्धि में गोबर घोरा बा। तब कैसे भी मंगाया है? वही बैठ के ओकर प्लान समझाओ, ओकर बाद पैसे लेब जानता है, ओकर बाद फुर हो जाब। साहेब, अब पैसा कमा लेवे जाए ना, घरे टेंशन खत्म हो जाए, घरे बिगड़े ना जावे। आवा साहेब, साहेब आवा। आओ। आवा साहेब, बैठे। हाँ, हाँ। हाँ, बैठे। कहा तही, जा पानी लेके आओ, पियास लाग बाटे है। ससुर, कहता तोका खाना नहीं खिया देते ना? हाँ? खाना खिया लें, सोवा ससुर। तो पियास लाग बाटे, उहे कहे है तो। चुप रहो, आया कंपनी प्रचार करे, अपने कंपनी प्रचार करे, अपने काम से मतलब रखा, घरे चला। चला, ठीक बा साहब। हाँ। हाँ साहेब, बताओ जल्दी जल्दी। अब तू जानता हो? हाँ। अपन नाम बतावा। साहेब, बैठ जाई रच के तब आवा, समझ में आवा, आवे। आवा, लगे बैठे। नहीं, ठीक बाटे, बतावा तू। ए, साहेब, साहेब, ओकर बीच में बैठा हुआ, गरम माहौल रहे, जानता है? हाँ, बीच में बैठे, गरम माहौल रहे थोड़ा। अरे, तू सुबह आई है काम करे, ये ऑफर देवे कि बीच में बैठा हुआ आई है? नहीं, बीच में अगर बैठबो ना तो अच्छे समझाए। अरे, तू अपन काम बतावा, हम ठीक बैठी अगर दूर रहबो ना तो फरो तोरे समझ में ना आए। हमरे आवत में बिल्कुल समझ में आ जाए। हैं? चुप रहो। हैं? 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 गुंगवा का समझत साहेब? कुल समझत बाटे, वहाँ लागे मारे यहीं। चला, अपन नाम बतावा। हमार नाम है रसीली। रसीली? हाँ। और तोरे पति के नाम? उनका नाम है जोखूलाल। जोखूलाल। और तोरे गाँव का नाम? गाँव का नाम है दिलदारपुर। दिलदारपुर। जी। चला, तोहार जौन नाम बने, हाँ। एक हम रजिस्टर कर रहे बाटी। हाँ। अब बस एक काम करा, तू 10,000 रुपये लेके आवा, ओकर बाद तोहार हम साड़ी तोहका देई, ओकर बाद फिर चली। साहेब, हमार साइन ओइन न लागे? तोहार साइन ओइन कुल लागे, पहले एक जौन कहते तो ना करा। पहले 10,000 रुपये लाई। हाँ। हाँ, पैसा लावा, साड़ी के दिखाई दी का साहेब? हाँ, दिखाई, साड़ी दिखाओ। साड़ी दिखावा। साड़ी दिखाई दे। जान लो, पूरे गाँव में बिचाई गई है, एक ही बचब साहेब ला। लास्ट पीस है और लास्ट ऑफर है, जान लो, हमसे एक बेच के ना, हमसे निकलब अपने घरे जाब। साहेब, तू तो कहत रहा बनारसी साड़ी, बनारसी तो नाहीं लागत है। तो का, तो का कलकत्ता वाली है? तो पैटर्न वाली लागत है। हाँ, बनारसी साड़ी कुछ जानत हो, हमसे ज्यादा ना जानबू, कंपनी के मालिक हम है। अच्छा। हाँ। एकदम पगलेटे हो का, का साड़ी बनारस छपल है तब जानबू बनारसी है? का ऊपर लिखे रहे बनारस? हैं? साड़ी एक नाम मोहबे, लेकिन वही हेलीकॉप्टर को मोहबे। ई हाँ। हमारी खोलावत ही। हाँ, तो मिल जाए, हेलीकॉप्टर आ जाए तो अपने आप आ जाए। ठीक बा, तो एका ले जाए अब अगर तू कहत हेलीकॉप्टर ट्रैक्टर पे लदवाए के मंगवाई या तो कहा उड़ाए के मंगवाई? अब जैसे तोहे से सुविधा लागे वैसे हमारे घरे पहुँचवावा। तो चला ठीक बा, तू एक काम कर, पैसा लावा। पैसा ले साड़ी देख ले, खोल के दिखा रे। चुप रहो। का समझा रही तूने, भाग जाओ हैं। अरे नाही, बोला इतना, उहो कुछ समझत बाटे। ले देख ले। ला देखा, देखा, एक नंबर साड़ी बाटे। हम कहत है, बुढ़ा जाबू ना, तब न फाटे। हम कहत है, अगर एक पहन लेबू ना, हाँ। तो बुढ़ाबू तबो लेकिन जवान दिखाबू और लवंडा वंडा सेट हो जाई, चार पाँच अपने आप। हमें सेट करे के ना आई बाटे, ठीक है, मैं जहाजे बैठ के घूमे के बाटे। जैसे हम बतावत है बात। हाँ। साहब, पैसा मंगाओ, जाना जा। हाँ, पैसा लेके आवा। साड़ी ले जाई पहिले? हाँ, हाँ, साड़ी लेके आ, पैसा लेके आओ जल्दी। अच्छा, ठीक बाटे। तुरंत लेके आओ पैसे। हाँ, लेके आवा तही। पैसे लेके आवा। ए गुंगवा, हे, का त बे बे करत है रे? सुन, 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 बात सुन। हैं? अब का कुछ है ने, एकरे लगे 10,000 रुपये, और 10,000 रुपये वहीं पाए है, 20,000 होगी बा। हाँ। अब अगर तय का घरे और चले लौटी, नहीं तो भाग चली घरे अब। साहब जानता, 20,000 होइ बाटे ना। हाँ। 15,000 हमें दे, 5,000 तू रख ले। चुप, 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 चुप रहो, चुप रहो। आइए। ला साहेब। चुप, चुप, गुंगवा पे पैसा, पैसा लेकिन, पैसा, पैसा। पैसा। ए भौजी, हे, हे। ए। ई के आया? भौजी, ए लड़की, पैसे फाट जाए, चुप। के है जौन पैसो देत हू? ई ऑफर वाले आई हैं ना, कंपनी की तरफ से आई हैं ना, मालिक हैं। वही ऑफर खोलवावत ही, रजिस्ट्रेशन करवाई दे बाटी, जहाज मिले, जहाज। मोटका भैंस। जहाज ना, हेलीकॉप्टर। अरे वही हेलीकॉप्टर, हुक जहाज ही कहत हैं। अरे मोटका भैंस, एकदम पगलाए गई हो, घर दे देबे उठाई के। कहाँ घर दुआर ना मांगत हैं, 10,000 रुपयो के आय? ई के आय? उ हमार ननद है, नी हमार देवर है। तो ज्यादा बोले, मैम से भाग चल रहे हैं, भाग चल। अरे नहीं, साहब, हे, हे, साहब, रुका, रुका, रुका। अब हम साथ चले जाबे। ए। अब हमसे ऑफर कैंसिल कर, ठीक है, चला जाओ। नहीं, ऑफर कैंसिल जिन करा, ओका पूरा करा। तोका एक बात बताई, हमका सके ना 52 जने तेल लगा, कहते हैं, "भैया, ऑफरवा हमरे ही दे, अपने ही, हमरे ही दे दे।" लेकिन तू सब ना, अब है, ज्यादा बोलते हैं। ज्यादा ना, पैसा जैसे देना हो, वैसे ला हुई हाथे, ना गोड़ा हाथ तोड़ के दे देबै। अब रजिस्ट्रेशन होइ गयो, अब जहाज आ जाए घरे, हेलीकॉप्टर। के आई? उ हमार ननद हईन। एक साइकिलियो ना आए, पहले छोड़ हमको, छोड़ बस। ए, चल रे। चल, चल। ए, साहेब। चल, चल। अरे, साहेब। साहेब, होइ जाए ना। होइ जाए, देखत ना बोलते हैं ने। अब हमसे चला जाब। अरे, पैसो तो ले ले बाटा ना, बोलत हईन तो का, पैसो तो हम गिने हई हम। हाँ, तो ठीक है, हमसे ऑफर कैंसिल कर दिया अब। बैठे साहब, बैठे। एका चुप कराए ले, चिमेरकिया। बोलत है। चुप कराए ले। तू का करे पैसवा लिखा है? तू सब फर्जी है, हमको कुल पता बाटे। ई मालिक आई है, ई? नाही, उ मालिक नाही है, लेकिन गाँव देश में टहरत है ज्यादा, ओकर दिमाग सनका रहत है। ए, समझावा, एका हमर दिमाग समझावा। सनका रहत है, भाई तोहको बता। चुप रह तू ना, रस के शांति बनाए रखा, जहाज आए घरे। जहाज नहीं कि साइकिल ना पाइबू के साथ, दिमाग को खराब एकदम। जहाज आए जे तो होक साथे अपने लई चलो घुमावे। साहेब बोला कुछ, साहेब बोला कुछ है का? ये लड़की जो है ना बदतमीज लाग जानता हूँ, इन्हें पगलेट लागत बा, तू थोड़ा समझदार लागत हो। अरे साहेब, ओकरे बाते तू ध्यान दीन जे ना। हाँ, हम ध्यान नहीं देते हैं। हम पगलेट है और तू? अब है देखा, हमार जो मूड बना है, सनकत बा, हमार जब मूड सनकत, हम ऑफर देब कैंसिल कई, अरे कुछ ना पाबू। नहीं साहब, कैंसिल ऑफर कैंसिल करा, पैसा लावा दा, पैसा दा। ए, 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 रुक, रुक, रुक जा, चुप रह, ए, गुंगवा सारे, चुप। पैसा वापस कर, पैसा वापस कर, दे पैसा, पैसा दे। हम का दे? अरे साहब, रहत पैसा वापस करे के, पैसा हम दे है ना। ए, दे, दे, दे इनके पैसा दे दे, दे दे। नहीं साहब, लेहे चल, लेहे चल, हमारा ऑफर जौन है, भेज दिए हमारे घरे। इनका समझावा, अपन दिमाग शांत कर ले। अगर तोका मतलब, अगर हेलीकॉप्टर पे बैठ के उड़े के होई तो। हाँ। बिहान, चुप रहो। बिहान हेलीकॉप्टर आ जाए ना, तो सब पूरा फैमिली बैठ घूमबा। उहे तो इनका के समझावा ही अब। वह हेलीकॉप्टर ना, तो हम हेलीकॉप्टर बनाई देबै। साहब, तू ध्यान दीन, जौन के बात पर रोज हमसे झगड़ा करत ही। पैसा दा लावा, पैसा दा और इज्जत से तू अपने घर निकल जा। ए, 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 ए। पैसा हम देहे अपने भतारे के कमाई, ठीक है? अपने भतारे के कमाई नहीं, वो हमार भाई है ने। हाँ, तो तोहार भाई हैं, तो हमार भतार हैं, उनकर कमाई देहे, तोहार पैसा ना देहे। ए, साहब, तू रजिस्ट्रेशन करा जल्दी से। दिमाग खराब कर तू। तार रजिस्ट्रेशन कर दे बाटी हम। होई गयो हम ना? हाँ। तब साहब, तू सब जा, जा। कल होई गयो, पैसा लावा, वापस करे पैसा। हटिया कहाँ पे मोड़ के खसका उठाए पटक दे। साहब, तू सब जा, जा। बदतमीज लड़की सहूर नहीं है। साहब, चला जानता है। हाँ, कल उठो सहूर नहीं हम। साहब, जा, जहाज भेज दी, हमारे घरे आई जाए। जहाज ना, हेलीकॉप्टर। अरे हाँ साहब, वही हेलीकॉप्टर। और हेलीकॉप्टर जो है ना, हाँ। तोरे यहाँ, वो का बोलते हैं, हीरो होंडा मॉडल वाला भेजब। चाहे जौन मॉडल वाला होए, लेकिन हमारे घरे भेज दिए, ठीक है? हाँ। 3 दिन में आ जाए। वापस करो, निकल ले जा, फर्जी है, हमका कुल पता बा। साहब चला जानता है, एक बार जींस में पागल है, का दिमाग अगर अगली बार अगर आओ ना, तो बाउंसर ले आएगा, तोहार नसिये बोंक देंगे उन्होंने। हम खुद जे आए, ओकर नसिये बोंक जाए हमसे तब? हाँ साहब, जाते। हमसे जाते ही। हाँ, जा। अब तू देखा, अपन घरे का, अब आगे ना इंतजार करू, सज उज के बढ़िया से, कहाँ से हेलीकॉप्टर तो चाहे जब आ जाए। हाँ साहब, पूरा गाँव जाइए देख के खुश हो जाए। ना, और रात होत के ना, दिन रात ना सो जिन, सपना देखू, कहाँ से ना रात में आ सकत है। हाँ, तो भेज दी है ना, हम तो सपना देखबे कि अब 10,000 रुपये गिने यही। हाँ, चलते हैं, नमस्ते। हाँ, नमस्ते। अरे। हाँ, जल्दी भेज दिए साहब। और तू? अब का हुआ है? अब का हुआ है, बताई दे। का हुआ है? चलो, तो भी बताई थी। हाँ, चला आवा। आओ। हाँ। आओ। पैसा निकाल। ला। पैसा निकाल। हम मैंने आधा आधा, 10,000 दा, 20,000 पाए है ना? बोल जिन ज्यादा। हाँ? ज्यादा जिन बोल। अरे आधा आधा कहे रहा ना, दे के। दा। एक काम कर। हाँ। ले 50 पकड़, जे चाय नाश्ता के है। 50 है, आधा दा ना, 10,000 हम मैं। ससुर, पूरा दिमाग हमार, मास्टर माइंड हम, हर चीज हमारा। और ससुर आइया, तू आधा ले आई। तो हम मेहनतिये के है ना। मेहनतिया क्या है, जौन पाई गया तो हम खुश रहा, ठीक है, जा। नहीं, हमें आधा दा। बोल जी, आधा ना भाई, एकदम मारी रे, तो मार भगाई। अब यही करबा। ससुर, दिन भर में और का लेबा का, 10,000 लेबा? चल ठीक, भाग, बिहान ना टाइम से फिर आ जाए। जाए, जाए, हम बिहान अकेले चले जाबे, हम तो कुल जानिन गए कैसे बहकावे मेहरारू के, बिहान हम जाके बहकाई लेबे खुदई।